अरे मोटकी हो, चलो दादा, कब तक बैठी रहबो, हाँ? अरे थूको गुस्सा वुस्सा, चलो घरे दुआरे आपन, हाँ? ए निरहुआ, त चला जा चुपचाप से, जाने दहिजरऊ पुतऊ। चला जा तू। आज हम घरे जाए वाली ना वन, चाहे जौन होइ जाई। हमार जू जर गवा उ घर से। हम बहुत तकताई गएन। अब हम ना जाबे उ घर मा, अब हम कदम ना रखब। अब हम जाए के कहूँ मर जाब, लेकिन उ घर मा हम कदम ना रखब। देखो तो छेदी काका, मोटकी देखो हमार कितना जू जारे ही। देखो, शादी ब्याह कइलो तो ऐसे होत है। अरे ऐसे नीक तो हम कुंवारे रहेन तो नीक रहा। देखो तो, तनी सा केकर पति पत्नी मा झगड़ा नहीं होत है, तो केकर पत्नी ऐसे घर को छोड़ के चली आवती? देखो तो काका, कौन में जू हमार जारे ही मेहरारू। मम्मी चलो घरे, जल्दी चलो, हमें भूख लागा है मम्मी, अभी तक कुछ नहीं खाई, चलो खाना बनाओ मम्मी रे, चलो जल्दी घरे। जाते ना अपने बाप से कहते ना, जाओ बनाए पिलावे तुका, जाओ, ना जाबे हम घरे वरे, जाओ बाप पूत, वापस चला जाओ। ऐसा ना देखो कि हम जाबे, हमार जू बहुत जर गवा है, अब हम जाए वाली ना हुए, अब हम मर जाए चाहित है। का भा बड़े जने, काहे जीजी आई हियाँ बैठी ही? का होइगा हमार जीजी के? कि तबियत नहीं ठीक है हमार जीजी के? हैं? जीजी बताओ जीजी, का भवा जीजी? काहे हियाँ आके बैठी हो जीजी? काहे इतना सोचा रही हो जीजी? बताओ जीजी। अरे बहिनी का बताई, ना पूछो बहिनी, ई निरहुआ कोढ़िया हमार जू जारे है बहिनी। उ घर मा हम चली गए, जब से हमार शादी भवा तब से सुख बता नहीं भवा बहिनी हमार। हमार जू जर गवा उ घर से बहिनी, अब हम कहूँ चली जाइत है तो नीक, हम छोड़ छाड़ के चली जावे बहिनी, अब हमार जू बहुत जार लेहिस ई निरहुआ। जाब चाहे बूड़ धस मर जाब, लेकिन उ घर मा हम कदम ना रखब बहिनी। चलो बहिनी, हमें कहूँ छोड़िया बहिनी, हमें कहूँ मार डारो बहिनी, लेकिन हम उ घर मा हम ना जाबे। अरे जीजी, ई कुल का कहतू जीजी? अरे ऐसन बात ई सब ना निकारो जीजी। तार नानमुनी लड़का है, नानमुनी झिनकुआ है। अरे जीजी, ई कुल ना कहो हमार जीजी, ई सब ना कहो, ऐसा शब्द ना निकारो हमार जीजी। अरे तू चली जाओ तो तार घर द्वार के देखी दीदी, सब बिखर जाई दीदी। अरे जीजी, ऐसे कुल ना कहो हमार जीजी। ना कही का करी बहिनी? अरे निरहुआ कुछ छोड़ा, कुछ बचाए है ना कहे लायक, कुछ छोड़े है? अरे हम अपने मन से नाहीं कही था, लेकिन का करी, हमार जियरा रोवत है बहिनी, तब कही था। अरे हमरा मना नाहीं रहा, लेकिन बहुत अति कही दी सी निरहुआ, बहुत जू जार लीस, तब हम कही था बहिनी, नहीं तो ना कहते ना हम। अच्छा हम का कहेन तुका ऐसन बताओ, का कहेन? सिर्फ इतना तो कहेन कि जाए के खाना बनाए ढारो, अतना तो कहे रहेन, लेकिन तू मूड़े माथे पे चढ़ जातू, दिन भर 24 घंटा सीरियल देखत हू, टाइम में खाना ना देबो तो हम लड़ब गरियाइब नहीं? दिन भर मेहनत करी था और तू दिन भर सीरियल में झुझी रहतू दिन भर, हाँ? दिन भर युवराज कार्टून चैनल, दिन भर युवराज कार्टून चैनल, वही खोसे रहतू और कुछ तुका काम धंधा नहीं है, चाहे मनई भूखन मर जाए, लेकिन तू कार्टून चैनल ना, युवराज कार्टून चैनल देखे ना छोड़बो। हाँ? अतना नीक नीक वीडियो आवत ना देखी, तू तो जाओ तो बाहर फिल्म उलिम देख आवत हो, और हम कहाँ जाई देखे? हैं? अरे जीजी चलो गुस्सा उस्सा छोड़ो जीजी। अरे बड़े जनी बात सही है, का अब उन्हों बेचारा थका उका आए रहे। अरे दीदी दे दे तू खनवा पनिया, तब आराम से युवराज कार्टून चैनल देख तू। अरे जानी तो सबे देखत, आजकल चला बहुत फेमस भरा युवराज कार्टून चैनल, बहुत फेमस है, हमहू जानी था। लेकिन खाना पानी खवाए पियाए के तब अस्तिले देखे चाही जीजी, ई बात तो गलत है जीजी। तुका ऐस नाहीं करे चाही कि पहले कार्टून चैनल देखी, तब बाद में चाहे मनई भूखन मर जाए, लेकिन तू कार्टून चैनल देख लेव। ना दीदी, बहुत गलत करू। खाना पीना खवाए पियाए के काम धंधा कई के तब युवराज चैनल कार्टून शुरू करो, तब देखो। अच्छा, अच्छा, चलो दादा, गुस्सा उस्सा छोड़ो दादा, चलो खावा पिया जाए, चलो ललको बहिनी चलती, अनहु काको चलत है, चलो बनाओ बढ़िया से, खावा पिया जाए, गुस्सा उस्सा छोड़ो। अच्छा, होई गो, अब नाई कुछ कहबे, चलो दादा, चलो ना रिसियाओ दादा, चलो भूख बहुत तगड़ा लागा, चलो कुछ बढ़िया बनाओ, खावा जाए, चलो। अब आयो लाइन में, पहले आई जातो लाइन में, तो का करे हम ऐसा करतेन? हाय, का करे सबका देखौतन सुनौतन? का करे चार मनई सुनते? घर के बात सुने मनई, तुका निक लागत घर के बात कोई सुनाते तो? ना करा करो ऐसन। चलो दादा, चलो, बहुत इतना अच्छा टेस्टी खाना बनाए खवाइब। चलो बहिनी, तुहू, ललका बहिनी, चलो काका, तुहू चलो, आज हम बनाइब, तू लोग सबे खायो, चलो। ऐसे नए नए वीडियो देखना है तो युवराज कार्टून को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए। Thank you.